कहाँ बोले पपी, पपीहर कहवा काली कोयल। कहाँ बोले पपी, पपीहर कहाँ काली कोयल हो। हो रामा कहाँ रोवे पतरी, किरियावा नींद नहीं आवे। कहाँ बोले पपी, कहाँ बोले पपी, पपीहर कहाँ काली कोयल। कहाँ बोले पपी, पपीहर कहाँ काली कोयल हो। हो रामा कहाँ रोवे पतरी, किरिवा नींद नहीं आवे। हो रामा कहाँ रोवे पतरी, किरिवा नींद नहीं आवे हो। हरे बना बोले पपी, पपीहर बजती कोयल हो। हरे बना बोले पपी, पपीहर बजती कोयल हो। हो अम्मा रोवे किरिवा, नींद नहीं आवे। हो अम्मा रोवे किरिवा, नींद नहीं आवे हो। कलुआ, ये कलुआ। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, हमें बचाई ल्या, बचाई ल्या हमार बड़की अम्मा, बचाई ल्या। आवत हईं श्रीमती दखिनहा देवी। का भ रे, का भ, कौनो ओरहना ओरहना केस, कौन ओरहना लइ गया तुम सलोने, झगड़ा वगड़ा कइ के आए है का? नाही, नाही बड़की अम्मा, हम उनसे टकला झगड़ा ना करते। ए कलुआ, कलुआ रे, ये करेठवा। अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, हमें बचाई ला, बचाई ला हमें बड़की अम्मा, बचाई ला बड़की अम्मा, नहीं तो आज हम बहुत पीटा जाब। कहाँ से तुम्हें रोज बचाई हम, कहाँ से बचाई करेठऊ? कहीं जौन है उनके किहाँ सोरहना, कहीं उनके किहाँ, कहीं तो फुलगेना से नान मटक्का होई, कहीं उनके किहाँ चोरी होई, कहीं उनके खेत में, कहीं उनके उखुड़े में, कहीं उखुड़ चोरइबा, कहीं खीरा ककड़ी चोरइबा, कहीं केहू का आम फर जाई त आम झरबा। हम तुम्हें कहाँ तक बचाई रोज रोज जब ओरहना आई? जिज्जी, यहाँ कलुआ बा, कलुआ? हाँ, बाय तो, बाय तो करेठवा दहिजरा। अरे करेठवा, करे तो सलोनिया के मार के काहे आए है? काहे ओका मार के आए है? जब हम भात धइ के गए रहे हैं और कहे रहे दोनों मिला आधा आधा खाई लिया, तो काहे पूरा खाए गए? पहले बताओ, तो काहे पूरा खाए है करीबा? हम कहत रहे, "ले सलोनिया खाई ले, ले सलोनिया खाई ले," लेकिन उ खाइस नाहीं। आखिरी में उ झगड़ा लड़ाई दिहिस हरामीन, हमें मार खिवावे पे लपटियान रहत है। आवत है दहिजरा पूत, आवत है। तोहरे जौने भगल बनावे आवत है, करेठऊ, तोहरे बहुत भगल बनावे आवत है। मुँह न खोलवाया नहीं तब बे। जा दखिनहा, जैसे लगे तोहरे ही घर में एक ठो लड़के हैं। रोज झगड़ा, रोज हल्ला दंगा, रोज मारपीट, कहीं खाना खातिर, कहीं कपड़ा खातिर, कहीं रुपया पैसा खातिर, तो कहीं अन्नस में वैसे मारपीट, रोज एकदम हद होइ गवा। जैसे लगे गाँव में और केहू के लड़कवन खाली तोहरे ही हैं एक ठो नोखे के लड़के। यही दहिजरा पूत के चलते, यही चलते हमरे घर में हल्ला दंगा कचाहिन हुआ था, करकसा हुआ था, यही दहिजरा के चलते, करीबा के चलते, जरेठवा का जानी कहाँ से आइ गए हमरे घर में। अरे, अरे, हे दखिनहा, हे, हे, दखिनहा, इतना तेज ना मारा हो, दखिनहा, रुका, रुका। छोड़ो, छोड़ो दखिनहा, छोड़ो, बहुत, बहुत हो गया ना, ना मारे के चाही लड़कन का। अरे बे, छोड़बो दखिनहा, भला भइन तोहार, मार डरबू का लड़कवा का? नहीं जिज्जी, आज हम एका छोड़ब ना, आज एका हम छोड़ब ना, चाहे जवन होइ जाए। छोड़ा तो हमार ललका जिज्जी, छोड़ा तो, आज हम इनका पीट डारब। यहाँ से जाऊँ है तसला भर पियल लिहन, हमार बिटिया रोवत बाटे, आज हम बिना मारे इन्हें छोड़ब ना। अरे जाए दे तू, तोहार भला भइन, अब फिर से बनाए दिहु, लड़के हैं, खाए लिहन तो का भला, लड़कने खातिर तो है, चाहे एक ठो खाए, चाहे दो ठो, फिर से बनाए तो खाए ले। अरे, अरे, अरे दखिनहा भौजी, ई का होइ गए? अरे सुखे भैया, कुछ ना भई, कलुआ के पीट दिहिन और का। ले, ई तो ठीक है, आदत ना है। हम कहें कैसे हल्ला भवा टोलवा में, हमहूँ भागत चला आएन। लेकिन भौजी, हम बताई देई, अगर तू कलुआ के मारा, तू समझ ले हमार करेज बरत है, ये जान ल्या। गाँव भर में तो ये एक लड़का नीक बा, और तू ओका पीट देत हिउ। जा भौजी, लेकिन तू नीक ना करती हू। कलुआ बहुत मस्त लड़का हुए है, जान ल्या, लेकिन तुहाँ जैसे पता ही ना है। पूरे गाँव भर के दुलारा है कलुआ। नहीं, नहीं, हम गाँव भर के बहुत खराब लड़का है, बहुत खराब है। ये हमसे को काम कराए ले, हमसे बाजार से कौनो चीज मंगाए ले हैं, वही अपने बिटिया से मंगाई है, अपने बिटिया से मंगाई है, हम ना लाइ देब कौनो चीज ना कौनो काम सुना। भक रे कलुआ, तै तो और गुस्साई जात है। अब हम महतारी होई त इतना ना डांटब बोलब, तोका मारन कहाँ, तो हम थप्पी दिहे ना थप्पी तोका। ऐसा है सुखे चाचा ना, तुम्हें कौनो काम होई तो कल्लू के नाम लिया, कल्लू सोच लिया, कल्लू हाजिर। बाकी गाँव में अब क्या सोच ना अरे नाही कल्लू, अइसन न करा। अगर तू खाली हमार काम सुनबा, गाँव भर में केहू काम न सुनबा, तो जौन है बहुत गड़बड़ होइ जाई। आ सबके काम सुनबा, तो जौन वही चक्कर में फुलगेनवा आई, वहू से मुलाकात होइ जाई। और जब केहू के ना सुनबा, तो बेचारी कौने बहाना से आई? हाँ, ठीक है सुखे काका, ठीक है, मान गएन हम तोहरे बुद्धि का, मान गएन। ये सब में तू बहुत एक्सपर्ट हया, मान गएन। हमें कुल में तोहार बहुत पुरानी दोस्ती है लागत है। बहुत सही समझाया, बहुत सही सोचा, दिमाग लगाया तो सुखे काका। दिमगवा तो सबही लगावत है भैया बहिनी लोगन। हमहू दिमाग लगाए है कि जौन है, कुछ वीडियो बनाई, आप सबका मनोरंजन मिले और जौन है आप सबन देखें हमार वीडियो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, सब्सक्राइब करें, लाइक करें। लेकिन जौन है आप सब हमार वीडियो देख लेथिन, लाइक सब्सक्राइब करबे ना करथिन। भैया बहिनी लोगन, आप सबसे बहुत ज़्यादा रिक्वेस्ट है कि हमरे वीडियो का सब्सक्राइब कइ दिहा करें। ना ओमे आप सबका पैसा लागे, ना मेहनत लागे, खाली जौन है देखे वही सब्सक्राइब वाले बटनिया पे अंगुरिया रख के बस तुरंत सब्सक्राइब होइ जाई। तोहरे से आप सबन के जौन है कुछ ओमे कुछ जइबे ना करी भैया बहिनी लोगन। आप सब पता न काहे इतना घबराथिन, इतना परेशान होथिन। आप सबसे बहुत ज़्यादा निवेदन है कि जौन है हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दिहा करा भैया बहिनी लोगन। जौन बड़की जिज्जी कहिन उहे हमहू अपने मन में रखे, लेकिन का जबानिया से कही, बड़की जिज्जी तो कुल कही डारी हैं। अगर आप सब हमरे सबके चैनल का सब्सक्राइब कइ देहैं तो आप सबके बहुत ज़्यादा, बहुत, बहुत, बहुत ज़्यादा मेहरबानी होइ जाई भैया बहिनी लोगन, बहुत, बहुत मेहरबानी रही। अगर आप सब जौन है हमरे सबके वीडियो का सब्सक्राइब कइ देहैं भैया बहिनी लोगन, आप सबसे यह एक रिक्वेस्ट है, खाली सब्सक्राइब कइ दें बस। हाँ, हाँ, और का, अगर पसंद ना आवे, कौनो कमी रहे तो जौन है कमेंट में लिख के बताई दिया करें भैया बहिनी लोगन कि ई चीज़ ना निक बाय, ओका अच्छा से अच्छा बनावे के कोशिश करबे। और का कह सकित है आप सबके लिए मनोरंजन खातिर।